पिछवा सारा कपड़वा सिकुड़न आई गवा है, अच्छा नाई लागत है, चार मनई मा उठित बैठित है। ठीक है, हम यूं गए यूं आए, तुरंत प्रेस करो। चलो झिनकू क माई है, उल्टा कई के इस्त्री करे है। का भय श्रीमती जी, कपड़वा इस्त्री होई गवा? अरे का बताई झिनकू क बप्पा, बहुत देर से कोशिश करित है कि पलटी होई जाए, पलटी होई जाए, लेकिन पलटिए नाई होत है, तब हमार कवन बेजा है? अरे महारानी, कपड़वा उल्टा करे कहन है ना कि तुम्हें पलटी करे कहन। गंवारीपना तोहरे अंदर कूट कूट बरा है मोटकऊ। कहा दुलहिन लोग, आज बड़ी जाहर लागत ही। का बुढ़ऊ, जाहर लागित है तो चाट के मर जाओ। दखिनैया वारियन ताक तो, बुढ़ऊ अपने मलकिन का परसिया टांग लाए। का हुआ पतोहा, का पाई गई, बड़े तेज से हंसिउ? ए जवन कहा है मसलवा, चढ़ी जवानी मने न भावे, सींक डोले हंसी आवे। अरे बुढ़ापा है हमार ना, तो हंस लियो पतोहा।